एकदम मनई है। अरे हे सुना। सुनित है ना तब का बहिर है, बोलो बोलो का? तनी मनई ऐसन करो ना, आओ देखो ना ताओ, झट्ट से दुई ठो अस्की दे दो तो चीर के। जल्दी करो मनई, बड़की माई मझिलकी काकी छोटकी काकी का साड़ी के दुकान छोड़ के आ है। का करी मनई, बड़े जोर हमरे अमल लाग गए रहा। वाह, केउ जानत नाई है तोहरे ससुरिया मा का कि तू खाती? परपंच ना कर दिया हाली। दुई ठौरा लेबू, इतने मेहनत से उठी तो खाली दुई ठौरा लेबू, हमार गोड़ बिचुका है 3 दिन से। मोचे आई गा है, उठाए मा तनिक तकलीफ होत है। अब उठकर फुटकर नाई है। 500 के नोट चोरवा के लाए रहन, सोचे रहन 2 रुपया के लई लेब। बाप रे बाप, 500 के नोट तुरैबू तो खाली 2 रुपया के सामान तू लेबू। हमरो 500-500 के तीन नोट खाली है, अभी सबेरे से बोहनी नाई भा है, ना कौनो देखाए परे। अरे हे मनई, अगर हम्मे तू दई देबो कौनो हिसाब से, तो जान लो हमार गोड़ी बड़ा नीक मनई। अरे कौनो तू हमरे घरे अभी यही कहा कि तहार गोड़ी हम निहारी की नीक है कि नाई? हाँ, यही बात पे लइके चलो अपने घरे, चाहे अजमाई लियो। अगर 24 घंटा तोहरे घरे रहि गए ना, तो मारा मार होइ जब इतना गहकी तोहरे घरे आई। हाँ, ई कौन मेर बात करत ही, कुछ समझ में नाई आवत है। जब से अपने ससुरे बियह का आयो हम मनई, तब से इतना नीक नीक काम होत जात है कि का बताई तुहसे। अब एका जान लो मनई, तोहरे दुकानी पर हमार गोड़ परि गा है, बरक्कते बरक्कत होई, चाहे हमरे चलो बड़की माई मझिलकी काकी छोटकी काकी से पूछ लियो। जब से बियह का आयो है, इतना नीक नीक काम हो घर मा होत है कि कतना बताई तुहे, कतना ना बताई। होइ सकत है बाऊ, कौनो कौनो मेहरारून का गोड़ी नीक होत है कि तो दई दी 2 रुपया की एक ठो अस्की। अच्छा, तू आपन परस देखाओ, हम्मे देखी कि तोहरे खाली 500 के नोट है। अगर 500 के नोट खाली तोहरे परस मा निकल गए, तो हम 2 रुपया का अस्की तुहे फ्री मा दई दिया। आहि रे दादा, कमन मेर बात करे लागे मनई, मने ब्लाउजिया मा धरे बाटी, अब जा तोरे समन मा निकाल पइबा। गजब मेहरारू ही, जौने पावेलू तौने बक देती हूँ, हम तो ई कुल नाई कहन, और ऊ कुल कौन धरे वाली जगह हुए? जाओ अपने मेहरारू से पूछ लियो, बौरहा यस। वही तो धरे से फरात है, केउ पावत नाई हाली। लागत है मेहरा खुद खुद पूछत है। ए हे हे, खुद खुद ढेर पूछो ना जाने। फटाक से देखो तो दियो, नाई तो अब हमार जौन मेर बड़की माई मझिलकी काकी छोटकी काकी ही की हेरही निकर परी है हम्मे। बौराने हुई है मोटको। कवन बहनवा मारी के तू सड़िया के दुकनिया से घुसकियो? बोलो हो, कहो। हे, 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 कहो, ओहो ना कहो, कहो अपने मेहरारू का कही जात है। और पहली बात हो ना कहो, हो हमरे यहाँ अपने मेहरारू का कही जात है। कवन बहाना मारी के निकरन तुहे बताई दी, जैसे ब्लाउजिया मा पैसवा धरी थे तो कबुलवाए लियो है, वैसे वो कबुलवावा चाहत हो कि कौन बहाना मारी के निकरन है। अरे तुहे देखे तो हमरे डर लागत है कि कहूँ ऐसन बहाना ना कौनो मारी के आए हो तो हम हो फंसी जाई। हरामी मनई अमल के मारे मरी जात है, देत नाई हटाई चला। हम मना कहत है कि सौ सौ गारी करी आई। ऐसन है ना चुपाई मारी के उठ के दई जो हमार मूड़ पिराए लगे, तने जोरे अमल परा है और तनिक तनिक अखिया से कमो देखात है। नाई हम बड़ी हरहट है, सौ सौ गारी दिया बाबा मरई होइ जाबो। तब दियो तनी देखी। ओ देखो तू टाइम पास समय जाने हो, बैठ के गोड़ गोड़ चढ़ाए सूट बूट पहिने, हमें टाइम पास जानत है, हम तार टाइम पास करे कत्ती खड़ी है यहाँ हो। सोचत है ये गरियावा हमार मनोरंजन हो नहीं। कब्बो कब्बो बड़ी होशियार लागे लागत ही। सकलिया से तो बजर गंवार दिया तीन बउरई देखात ही। दहिजरा पूत हमसे गारी सुना चाहत है, जैसे कबुलवा लेस ब्लाउजिया वाला बतिया वैसे गरियो सुना चाहत है। अगर चीर के दुई पाउच नाई दिहो तो अब जोर जोर गुहार लगाई कि मनैया हमें ठग लिया है। अरे दादा, ई तो फंसाई दी। अब सब यह कही कि गंवार देहातिन जानी के मनैया ठग लिहिस। रुक जाओ, रुक जाओ, दीथ, दीथ है, ए, ई कुल ना गुहार लगायो। हाँ तो उठ के फटाक से दे जल्दी, उत्ती मुत्ती का बहाना माई कहाँ है कैसो। अरे दादा, दहिजरा पूत कबुलवा लेस यो बतिया। वाह, तनिक भर जैसा उठे चलन गोड़वा चमक गाय। मरत है उखड़ी पर हमें चाहबे नहीं करी। कुल सराप तोरे ऊपर लागे, आज से तोरे दुकान का बरकत ना हो। जतने हम अमलिया अमलिया तड़फी थो, तने ते मारू तड़फ। अरे रुक जा, रुक जा, कौनो बहाना इवाल दीवाल पकड़ के दिया तहई। डरान दहिजरा पुतवा। हाँ तो उठ के दियो फटाक से। दीथ, दीथ, दीथ। ई का भा है हो मनई, तोरे गलवा मा के दांते काटा है? अरे चुप रहो रे दखिनैया, का ई कुल हाल चाल पूछे लागत है? क्या जाना मेहररुआ झगड़ा भा हुआ काट लिया बताओ। अरे दखिनैया बिना पूछे नहीं रह पावत कौनो चीज। लाओ हम मनई निक निक साड़ी सुड़ी देखायो, डाले पर की चाही चटक चटक रंग। दुल्हनिया गोरहर ही कि करिया, पहले ई तो बतैबू। भैया दुल्हनिया तो करिया बहुत नाई बा, बकिल तो तनिक तनिक सांवर बाय। तो जब तनिक तनिक सांवर ही तो कुल मेर का साड़ी ओकरे ऊपर चली जाई, और अगर चटक करिकी होई, एकदम करिया होई, तब तो उनके ऊपर लाइट वेट साड़ी अच्छा लागी। मनई टाका चलवाए हो गलवा मा कि एकदम में से फाटी ही गा है, फिर भी ना पूछे तोहरे नाई रही गए। अच्छा जीजी देखी था का करे फाटा है तो पूछी था का बिगड़त ही। हे जीजी, हमार तो दादा बोला व्यापारी है, ललका जीजी बैठ गई बीचे मा, टुपका करत ही, कोयली नाई ही, और सड़िया खरीदत हियो। हे हाँ हो। जिज्जी कहे नाई रही कि जाए थे पेशाब करे, कि हम जगह वगह ना पावत हो तो। कहानी का मेहररुए फुसुर फुसुर करे ही। अरे जवन बिचवा में बैठी बा, उ तो हमें देखी के जान के कान कैसे कि मेहररुआ मारे बा। तब की तो आवे दी, तब खरीदी करे। हाँ जिज्जी दादा, आवे दियो। बताओ कौन कौन साड़ी कितना कितना चाही? हे मनई, जैसे कुल रुक्यो तैसे थोड़े देर और रुको। हाँ मनई, अबहीं तनिक रुका रहो। हमरा ही घर मा एक पतोह है, अपने सग्गे बहिन का बियाह देवरस करावत ही। तो दादा जनते हो, सग्गे सग्गे दुई बहिन, अब जो तनिक मध्यम खरीद दी या तनिक नीक खरीद दी, तो बादी मा दोनों बहिन मा झम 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 होई, एक घर मा बियाह जात ही। हाँ मनई, यही नाते हमरे लोग तनिक डेराई गा हई। आई जाए दुल्हनिया ही तनिक भर चली गवा बाहर मा काम से, तब अब्बा वो जसस कही वसस पूछ पूछ खरीदा। अच्छा, जौन तोहरे लोग के सथवा एक मिली रही मेहररुआ और वही के सग्गे बहिन से अपने देवर के बियाह करावत ही का? हाँ, जान गए मनई, हाँ। हे जिज्जी, चिरकहवा और नरदहवा कहाँ है? अरे वनहरे दोनों गा हैं जूता लेवे, कहिन कि बड़की माई तोहरे लोग सड़िया तब तक खरीदो, हमरे लोग जूतवा ले ली। आ नीका करिन जिज्जी, जूता सूता हमरे लोग का जानी खरीदा है। हे जिज्जी, ऐसन करो, लगाओ कोयली लगे फोन। दादा जुग जमाना बड़ा रद्दी है, हमरे तो डरा लागत है मने मन मा। हाँ फुरे जिज्जी, दखिनहिया सही कहत ही, हर बतिये नाई ओकर गलत रहत। लगाओ जिज्जी। वह तो हमहू तब से सोची था, तना देर तो नाई लागे चाही। अरे कहूँ दुकानी उकानी पीछे बैठ लेती। लगाओ जिज्जी, लगाओ दादा। गजब मेहरारू कुल ही। रुकी जा, लगाई थे, बोले ना कौनो। Hello, hello, hello. हाँ बड़की माई, बोलो। अरे दादा, दुल्हनिया तो झट से उठाए रही है, हम तो जानी कि उठैबे नाई करबे, सनक क मर जाइत अगर ना उठौते ताए। सुन, ई कहाँ है, निपटे नाई का अभी? अरे बड़की माई, नाई कहूँ जगह मिलत रहा, निपट भाई रुकी रहो। हाँ तो वही शोरूमवा मा आए। हे जिज्जी, जब औते ही तो पूछ लेही कि कौन कौन मेर सड़िया, तब तक देखी हमरे लोग। ए दुल्हनिया, यह कहती दखिनहिया कि पूछ लियो कि कौन कौन मेर सड़िया, तब तक देखी हमरे लोग। ओ देखो बड़की माई, अरे दुल्हा हमरे जूता खरीदवावत है देवरू का। हम्मे दादा वो देख लीन, सनकारत है कि हमरे लगे आओ। तब दादा तू दियरम दियर करबू। हाँ तब और का जिज्जी, अरे वहरिया मर्दवे जूतवा लेत रहे, लेता है आवती है खरीदवौती सड़िया। अरे मर्दवे लेत है, लेवे जो तू आओ खरीदवाओ सड़िया ना। अरे रुक जा बड़की माई, जानत है पटीदारी मामला हो चली जाई, नहीं देवरा ये कहीं खात रही। आ जिज्जी कह दो आओ यहीं, हाँ, अपने मन क कराई लियो पतवा, ऐसन है तू आओ। अरे बड़की माई खरीदती हूँ नाई, दुई ठो बनारसी खरीद लियो, एक ठो बिहौती और एक ठो खरीद लियो चुनरिया और 12 साड़ी और खरीद लियो बस। और बादी में दादा हमरे लोग का दोष दियो तब? जाओ बड़की माई, हमरे बहिनी आवती है बियाही का, अबही नवा नवा जोहली काई जबान नाई खोली, तू खरीदो चुपाई मार के जौन कही था तौन, बाद में जौन होई तौन देखा जाई। अरे ऐसन है, रखा जाए फोनवा, अभी घंटा घंटा भर ही बैठ के फोन झल्लबू की खरीद के भगबू। या ललका जिज्जी, लागत है मनैया का गलवा चर्रात है। जा ये तू दखिनहा, तब जाओ क्रीम लगाई दे वनके। या कोयली, अच्छा ठीक है, हम रखी था, मनई गुस्सात है या। हाँ तो गुस्साए वाला बतिया करत ही, चुपाई मार के खरीदो। सुपर नाई खाई देती, सोची था जल्दी जल्दी कुंज कमलिया बुझाई ली तब आई। धई दिहन बहिनी, चलो अपने मन का खरीदो हो, कहा थी हम निपट लेब जौन होई तौन बाद में। तो का करही का जिज्जी, खरीदो चुपाई मार का, मनई गवाह है। कब्बो बात बनी बिगड़ी तो नहीं दुकानी पे लइके आवा जाई कि मनइयो सुने रहे तार फोनवा, जब कहे रहू कि खरीदो खरीदो, जौन बनी बिगड़ी हम देख लेब। ए हाँ रे, मनई गवाह है, हमरे लोग फंसब वसब जब तो कह देबे कि कोयला ऐसे कहे रही, मनइयो सुने रहा। हाँ तो जिज्जी लियो चलो, कौनो डर नहीं है। हे, हे, सुनो, तोहरे लोग बड़े परपंची घर के देखात हियो। हम यह कुल मा नाई परब मेहररुआ बवालिया मा। जाओ यहाँ से भाग जाओ, दूसरे जगह कहूँ खरीद लियो। हो देखो, वहीं अपने घर के मेहरारून का लइका फौज फक्कड़ यहाँ निपटारा करावे। जौन हमार चलत है दुकान, वो चलब बंद होइ जाई। ओ, तू का डराए लागे मनई? बैठे बैठे यही बुद्धि लगाए लगे तीनों जनी, हम डराबे ना करी नहीं। हम्मे नाई मेर सामान बेचे खाए, थोर बिकाई उ नीक। चल रे ललकी दखिनहिया, जहाँ वन्हरे जुतवा खरीदत हैं, चल वहीं कहा जाए दादा, दूसरे दुकानी पे लइ चला, या नाई देवत तैयार हैं। हाँ जिज्जी, चलो, जैसे कुल दियर भर तैसे थोड़े दियर और सही, जानियो, नाई बाद मा बनी बिगड़ी दादा, तो ये मनई कहा था, हम कुछ ना कहे सुने जाबे, कुल मा नाई बाझब, तो चलो दादा, कोयला रहे तब्बे लेओ ई कुल। चलो दादा, चलो।